मरवाऊ। फेंक उठ पंडित वाले में इनका हम बझवाए, इनका चपवाए। हमार खेत हबे ना करे, दूसरे खेते में ले जाके इनका भिड़ाए, अब्बे चपवाऊ, अब्बे जाने न पाई। कहियो फेंकू पंडित तोरे वाले में उपहारत है, इनका बिने चापे छोड़े के नाहीं ने, और रेल ही उखियम ढकेल दे ही ने, मुँहना ओना वो फूट जाए, हाथों गोड़ों लो, चलते बताऊ, जाते हैं हम। ए सचिन भाई, का हो, का करत हई? पगला, ये घास उखाड़े भैंसा खाए। चलता खाने वाली। नहीं, कहाँ उखाड़े से खाए? तोरे वाले पर जंगलों में। जंगलों में नहीं। चलता नहीं, खाए भैंस के दूध से बहुत ज्यादा ये गिरवा वाला। आवा चला दिखाई, पूरा जान लो कि 2 बीघा बोई है। अब के जान लो, तोका इतना बना के मारब, इतना बना के मारब ना। ठीक, एकदम बिल्कुल, बिल्कुल मारा। डंडा ले गए, लेकिन अगर ना कर तो दिन ये खतरा ना कर देते। मार आए, रोज काट के और रोज ले जावा, एक गेड़वा दिखाई दे हमको। देखा फिर तो चला। आज मारब ना, झगड़ आवा। आवा, चली देखी, बहुत एकदम लंबा लंबा, एकदम लंबा लंबा, इतनी इतनी गेड़ा बाटे, जान ली हम। आओ सचिन भाई, सचिन भाई, देखा था, ये पूरी खेती हमार, पूरी लग, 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 ये कर और पूरा जान ले, अगर आपको कुछ भइल ना, मर्दे, हम कहते कुछ न होए। खाई देब हम। कहते कुछ न होए। चला। एक बात जान ले। हाँ। अगर कोई बोले, हाँ। मनीषवा प्रजापति नाम बताए दे, देखी क्या हुआ बात। अगर केहू डोले। हाँ, केहू चाहे डोले, चाहे बोले। अगर केहू डोले, हाँ। तो हम तोहार नाम बताई दे। हाँ, अगर केहू बोले, बंदूक में गोली भर रखे, कब अरे हम का करे, तू गाना गोली भर के रखे हैं? कब छुट्टे रही हो जाए, पता ना चले। ऊपर से बात, एक बात। बोल ले। हाँ, तोर गेड़ा ले दे। बस, ऐसे ऊपर बा। थोड़ा हंसी जो की लगे ऊपर, तब चढ़वा, अच्छा, अच्छा, ये ऊपर बा, तुम्हारे ऊपर गेड़ा हम दे, एक मार दे। आ, ये फालतू ना बोला, ये भी तो कना जल्दी कर। अब है दूसरे को बोला, पूरा लेके चला जा, तू उल्टा बोला हर वक्त। और फालतू मारा में गिर गया फालतू। हर वक्त जिन चपगा वक्त। तो एक बार दिखाई दे, कहीं बड़ा है, भाग से। भाग जाते हैं। हाँ, देख। जल्दी से काट देख ले। हाँ, देख। और एक अगर चीज गड़बड़ा सकते हैं। हाँ। देख ले, अगर केहू नाम अगर और बताए ना, देखा, केहू खल्ला जिनके तो अकेल खाता है। बताओ फेंकू पंडित से, फेंकू पंडित से चलते बताओ हम, उनके खेते में जाए के, उनके खेते में ऊख उपारे हैं और कहते हैं जब रस पेरब और गुड़ बनाउब, चेनगा बनाउब, ओका भैंसी और भैंसी के देबै, ओथा देबै, रस पिए के, अपनो रस पिए, सेरका रखिए। ए, इनका सचिन देख लिया, हम आज इनका मरवाउब जरूर, आज इनका मरवाउब, बहुत दिन हमें मारे रहे नकेल ना, आज इनका हम मरवाउब। फेंक उठ पंडित वाले में इनका हम बझवाए, इनका चपवाए, हमार खेत हबे ना करे, दूसरे खेते में ले जाके इनका भिड़ाए, अब्बे चपवाऊ, अब्बे जाने न पाई। कह दिया फेंकू पंडित तोरे वाले में उपहारत है, इनका बिने चापे छोड़े के नाहीं ने, और रेल ही उखियम ढकेल दे ही ने, मुँहना ओना वो फूट जाए, हाथों गोड़ों लो, चलते बताऊ, जाते हैं हम। पंडित, ए फेंकू पंडित, ए फेंकू पंडित। का बात है? तोहरे खेतवा में ना, हाँ। सचिन भाई ने, हाँ। उखिए जौन बाटे ने, हाँ। ओका पूछा काट के भैंसी खिए, हम इतना रहा, हम कह गरम काटा था, कहते हमारे 2 बीघा बोए हैं, बतावा, तोहरे खेतवा, हम तोका बताए कि देखे रे, तोका बोवत देखे, तबे हम जानते, तोका आई बताई देते ही। गर्मी में हम तपा है इतना। भेड़ तू बैठवा। भेड़ हम बैठवाए रहे है के, और ओमे हम साँड़ बैठवाए रहे 10 ठे ले, अच्छा। हैं? साँड़ बैठवाए रहे, उनका खाती हम बैठवाए। देख ले इनका, इनका देख ले, इनका, ए इनका। भाई, ए, के है तू हो? के है? क्या लगा? के है? ई का करत है? अरे यार, इनका नहीं देख, ई हम गर्मी में मर गए ही। जानते हैं, गर्मी में मर गए। जानते हैं, भेड़ हम बैठवाए। हम कह रहे हैं? तू छेड़ बैठवाए। हाँ, हम ऊँट बैठवाए हैं। ई ऊँट तोड़ के तू किया ऊपर, 50 रुपया का हमार ऊख जो नहीं के जुठौने में भाई आगा बाटे, जाने? अरे, सुनवा है ना? तो हमार बात अबे सुनवा। पूजा होत है के हमार बात पहले सुनवा। ई सरवा आए हमसे कहे, हम ओमे घास उपाड़ रहे। हाँ। अब देख ले, घास पूरी क्या, ओमे घास हो गया हो। हाँ। घास उपाड़ रहे। हाँ, घास उपाड़ रहे, ई आए, कहे, "जा तो हम बड़ा बड़ा छांट को घास दिखाई।" ये हाँ? खुद उपारे, ये खुद उपारे नहीं। उखाड़ ले जा, हमारे यहाँ। उखुड़ मतलब के इसे तू जाना था, इनकर है? हाँ? इनकर है तोहार, बताओ हमें पहले। ये कहाँ हमारा है? हाँ? हाँ। उनकर है, करे रे, इसे कहता? हम बता, तहार खेती, तहार कपड़ा, ये हमसे आज बताए थे के, हाँ? तहार इतना झूठ बोले, यही उखुड़िया कहीं ना, लागम मारे अब। अब पे तो हमका इतना मार लगभग खेल है अब पे तू। जाने अब पे। अब पे निकुरा कहीं, अब पे निकुरा कहीं पानी बहाऊबा। बताई, अब पे इतना मार देना, अब निकुरा कहीं पानी बहाऊबा अब पे। समझ? मर सके, मर, मर सके, मर, मर, मर। पहले तो काज मारा हम बनाए के। रे, ओकर काहे मारत रे बे? काहे ओकर मारत? हैं? हमें ढकेले हैं। तू कुछ न कर पाऊबा हमार। तोका ढकेला मारा भी। हम काट ही डारा जे उखड़ी मरे आई है। हाँ, काट ही डारा हम। हम जैसे गेड़ी कहा है, गेड़ी भाव बेचब तो हम गेड़ी भाव बेचब हम। बेलब, हम बेलब। हम गेड़ी भाव तोका बेचब, घबराया जिन तू। हम सामने तोरे देखा है। हाँ, अरे हम देखा था ये। हाँ? ए। लाओ, डाल दे, डाल दे। हाँ, डाल दे, बैठा हम। अरे, गेड़ी के यहाँ काटा बैठे हैं। मिल जाएंगे ना, तो कुछ नहीं खेला। कुछ ना कह पाओगे हमार, जहाँ देख लिए। हमार ना जानते का है? का है? हमार ना का जाने है? फेंकू पंडित। कायदे से चला जाए। आज के बाद सुना, पहले सुन ले, बात ना सुन ले। सुन ले आज के बाद मेड़े पर अगर बैठ जाते क्यों ना, हमें मालूम पड़ जाते, बताए तो घास का तीन दिन के बाद हमें ना, इनके तो मुंह उखाड़ लिया। इतना गलत कर रहे हैं। देखा, हम तोहार गन्ना ना उचारे। हाँ, ये कैसे साबुत ना भाई? हाँ? देखा, साबुत बोलते हैं। वो कहा तेरा हमार गन्ना उचारे। हाँ? देखा, साबुत हम ना बोले, अब हमार गन्ना। इतनी बड़ी बुझी कि गन्ना ही नहीं रहता है। ओकर सब फिर हम इतने लंबे लगाए रखते हैं। हाँ, इतनी बड़ी नहीं ना, इतनी बड़ी जर गया। इतनी बड़ी तो कहाँ दिखा दे? तो कौन बुनिया? देख ले, हम मिल जाए तो फाड़ दे। देख लिया तो। कहिए जन साथी हम मम्मी लेके, हाँ, अमेरिका वाले रोड देख लिया हम। बहुत मारे। जैसे कहे ना, बस हम बाटी इनका निजाम ले है, इनका दूसरा वाटी है। अरे हम वो तो जरी कट रहन फलानवा। तो बहुत ना, देख ले धान गाय रे देख। ये इतना गलत, इतना ऊपर अरे, अरे, एकदम भैंसिया का मतलब तबे दूधवे सार बेचत है कि ये 50-50 लीटर है। 5 लीटर, 6 लीटर टाइम है। 50-50 लीटर दूध होते हैं भैंस के। अच्छा, चला, ठीक है, साथ जा रही तो कुल पैसों का चला, घरे चल। हाँ, चला, ठीक है। चलिए, बहुत इनका देख ले।